रेस्ट देवे लिए। खाना वाना खाए के दिन इतना खरिया कर देते हैं, इतना बर्तन की, इतना ज्यादा बर्तन है, माजते माजते तो जिंदगी मेरी नरक हो गई है। जी तो करता है मर जाओ। 40 के देवर, कहीं कपड़ा कचार दो, कहीं ये कर दो, कहीं वो कर दो। शादी कर देते तो नहीं आ जाती, एक देवरानी काम करती तो बस। बस अकेले मरो। और इतना धूप लग रहा है कि मन तो कर रहा है बर्तन सारा उठा के फेंक दूं। No, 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 no. अकेले उठ के सीखना पड़ेगा। भौजी, कपड़ा धोए जा। धूप नहीं दिख रही है? कपड़ा धो दो, लेके जाओ अपना कपड़ा, मुझे नहीं धोना है। जब देखो तब भौजी कपड़ा धो, भौजी कपड़ा, और कोई घर में नहीं है? जाके अपना अपना कपड़ा धो, जाओ। एक खांची बर्तन ही लोगों का धो। जब देखो तब ये कर दो, वो कर दो, और कोई काम नहीं है, और कोई काम नहीं है। धूप में लोगों को कपड़ा धो। भाग जाओ अपना चड्डी चड्डा लेके, तुम्हारा ही बच गया था, धूप नहीं दिख रही है तुमको? जाओ यहाँ से, मैं नहीं धोऊंगी। जब देखो तब, अभी ये काम हुआ नहीं तब तक दूसरा कर लो, तीसरा कर लो, सारा काम मेरे ही जिम्मन है, मुझे ही करना है, मुझे ही मरना है, और कोई नहीं है घर में। अपना काम खुद से कर लो, मैं तो नहीं करने वाली हूँ। इतना करके एकदम जरा जरा के बर्तनवा एकदम सब ये कर दिए हैं, छूटेगा कैसे? जब देखो तब ये वो बना के ये करो, वो करो। भौजी, ना जूता धो डावा। क्या? जूता। भाग जाओ अपना जूता उता लेके, तुम्हारा ही बच गया था, मैं नहीं धोने वाली हूँ जूता उता। जब देखो तब चले आते हैं, जब देखो तब अकेले बस मैं ही बच गई। कहीं जूता, कहीं चप्पल, कहीं क्या क्या, सब कुछ मुझे ही धोना है। अब नहीं करूँगी, बस, अब आके जब तक देवरानी नहीं आएगी तब तक नहीं करूँगी। देखते हैं क्या करते हैं। भैया, भौजी, हमार कपड़ा ना धोई। का कहे? हमार कपड़ा ना धोई। काहे का? पता है। कई मजाल कहाँ कपड़ा नहीं धोई? हाँ। आवा दे तो हम बताए कि आज धोई। तू भाई बैठा है। भैया, हमारा धोती चड्डी नहीं धोई। काहे नहीं धोई? कोई मजाल? चड्डी न धोवे? आवा दे। तेरा तू बैठा है। भैया। हाँ। हमार भौजी जूता ना धोई। काहे नहीं धोई? पता नहीं काहे फेंक दी हमार जूता। ठीक है, तुम बैठा। आवा दे, आवा दे, तो आज हम उनसे पूछे थे। आज तो जाना पड़ेगा। ए, ए, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। क्या है? ये बताओ, इन्हान के कपड़ा काहे नहीं धोते? ओकर जूता नहीं धोए, ओकर चड्डी नहीं धोए, ओकर शर्ट नहीं धोए, काहे नहीं क्यों? धोए? ये लोग अपने से नहीं धो सकते हैं क्या? अकेले मैं ही मरूं? ये तो नान नान लड़कियां हैं, तू महतारी स्वरूप या, तोका समझे के चाही। तू न करबू तो के करे? हाँ, मुझसे नहीं होता है, मैं बहुत थक जाती हूँ। इतना काम, इतना सारा काम रहता है, करते करते मैं थक जाती हूँ। तो देवर जी है ना, उनकी शादी करा दो। किसकी शादी करा दें? देवर जी ना है ना बड़े वाले। अरे, अगर हो तो लड़के यहाँ चार दिन कहाँ ही ना है। कहाँ लड़के हैं? बड़े तो हो गए हैं, शादी करवा दीजिए। अकेले हम ही मरे? जब देखो तब जूता चप्पल लेके आ जाते हैं साफ करने के लिए, और मेरे पास काम नहीं रहता है क्या? अच्छा ठीक है, तू कहा कि हम कहूँ लड़की देख के करवा देबे। कहाँ गवा उ लायक? हमको क्या पता, सर पे तो चढ़ा के रखे हैं, कहाँ पता कहाँ गया होगा। अब आवन तो कोहिन। जब देखो तब इधर से आते, भाभी कपड़ा गंदा हो गया, ये साफ कर दो, वो साफ कर दो। तोहिन तो खवावत हुआ का? तो तुम नहीं देख सकते हो ना? अरे हम बाहर गए कमाए के ये लो, देखो आ गए। का बा भैया? कल कहाँ रहे? बाजार गए रहे। का करे बाजार गए रहे? सब्जी लावे। सब्जी लियावे? हाँ। तोरे भौजी तो कहा थी कि कुछ करबे नहीं करते, तो सब्जी लियावे गए रहे कहा? अरे तो जौन कहा दिन घरे काम करी थी तो बाजार भेजे रहे, बाजार गए रहे। अच्छा, अच्छा ये बताओ, तो सुने बहुत घूमत है। कहाँ घूमी थी? गाँव गाँव। नाई, काम से तो गए रहे, कहाँ घूमी थी? घरे में तो रही थी, घरे काम तो करी थी। घरे काम हम नहीं करता, तोरे भौजी कहा थी, और तू जवन है, इन्हान के देख रेख करा करा। करी थी तो इनके सबके देख रेख। हाँ, अब तू लागा, हमका लागत है, तू हो गया है जवान, तोरा बियाह करे के पड़ी। तोरे भौजी बताओ कि हाँ कि तू जवान हो गया है। का हम जवान हो गया? तो का झूठे कहा कि हाँ बियाह करा दिया? अकेले परेशान हो रो। जब तक ना शादी करबा, तब तक एको काम नाहीं करब। अरे अबू, हियाँ अबू। ए, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। ठीक है, तू कहा किया हम बियाहवा करा देबे इनके। ठीक है, अब तो खुशी रहबू? हाँ। हियाँ आबे। बैठ। अब तोहार बियाह करब। अब तोरे भौजी कुछ मदद अबहिन बियाह करे लायक नहीं भाई, अबहिन हम बियाह ना करब। अबहिन खेले खाए के हमार उमर है, खेलब खाब। नहीं, नहीं, बियाह करे लायक होइ गया है तू। अब तोहार बियाह हम करा देते हैं। ठीक है? तोरे भौजी कुछ मदद मिल जाए, बहुत परेशान रहा थी। हम बियाह ना करब, इनके बियाह कराए जाए। कैसे इनके कराए दे? बड़ा पड़ा पड़ा रहा है, छोटका के बियाह हो जाए। तो जरूरी है, बड़ा पड़ा है तो छोटके के ना होई? हाँ, जरूरी है। हम बियाह अबहिन ना करब। तोहार बियाह कराए के रहब। तू बियाह न करबे न, तो के तोहार अपन बिटिया देबे? उम्र समय है, शादी बियाह कइ ले, नहीं बाद में तोका केहू अपन बिटिया देई न, वैसे तू घूमबे करबे। अच्छा ठीक है, अगर ई बात है भैया, तो कराए दा, फिर हम कइ लेबे। हाँ, ठीक है। ठीक है। अब तो कुछ ध्यान रखना। हाँ। ठीक है, तू अब इनका सबको देख रेख करा, हम जाते हैं लड़की देखे, बढ़िया लड़की मिल जाए तो हम एक साथ शादी कर देंगे, ठीक है? हाँ। हाँ, जा, जा, तू भी अपन लग जा।